जीजी, अपने सासू अम्मा से कहा, सासू अम्मा से कहा, उनके बेटौना हुए, कौनो मेर के सिखाए समझाए के लाइन पर लावे। आखिर में तहार जिंदगिया बर्बाद कई के का पावत हिन? सासू अम्मा के सिखाए समझाए का मनिए, का उनका वे गिनत हिन? केतना दुखी ही हमार बड़की पतोह, ई उदासी एकरे चेहरा पे नीक नाई लागत। हम का करी? दुलहिन, आ दुलहिन, ऐसे देखे में तू तिनचू नाई नीक लगते। एक तो उदासा बैठी रहते, आ एक तो तीसो दिन उहे एक कपड़ा पहिने रहते। एक काम कर, एक काम कर कि आज तिसरिया हुए ना, कैसे ना हमार बेटौना आवे, तो जा तिनची नहाए धोए डार बढ़िया से नी, आ बार बार दूसर मेर सेट कर ले, आ दूसर कपड़ा पहिन ले, तिनची नीक लागो, नीक लागो तो देखा तो के जाने उ लभाए जा तोहरे, देखी का तू का तोहरे पा। हाँ, हाँ, जीजी अम्मा बिल्कुल सही कहत हिन। तनी आपन रंग रूट बदल डारो। अब अम्मो का ऐसन लागत है, हमरे देवरनियो का ऐसन लागत है कि हमरे बदल गए से वे बदल जइहे, तो कौनो नहीं, हम बदल लेब अपने आप का। अम्मा, ओए अम्मा, अम्मा है दुआरवा पे? अरे दुलहिन, उठ, उठ, जा, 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 तैयार होके आओ, जा, जा झट से, तनी बुलाइत है अपने बेटउआ का। हे जीजी, अब हमहू दुनो जने ऐसे निकल दिया जाए, नहीं बड़े जने हैं सची हैं, अइया कहिहैं कि का पंचायत हुअत रहा हियाँ पर। कहिहैं तो कहिहैं, हम तो ना जाब हियाँ से। ओ बेटवा, आओ, आओ, यही दुआरिया पे है, आओ। आइ गएन अम्मा, तहार हाल चाल लिए बताओ, तबियत पानी ठीक बाटे अम्मा? काहे का तबियत पानी, कैसन तबियत पानी ठीक रही, जेकर बेटवा बिटिया दो दो तीन तीन रोज गायब रहे, घरे ना आवे, एक घड़ी का आवे, झलक देखा के फिर चला जाए, तो न महतारी के जीव कवन मेर के रही? अरे अम्मा, हम तो कतना मोहाइत है, हाल चाल लिए पहुँचा रहित है। आइ गई बहिनी पतोहिया हमार बेटवा खाती खाई का लइका। अब हम ऐसे खसक ली, खियावे फुसलावे के जाने खानवा खाई ले, अब मना हो जाए के जाने बेटवा हमार। अब हम हटी जाई यहाँ से। ए बेटवा, तू आराम करो, आराम करो, हम अब आई थी। ए जी, बैठा यहाँ दे, लेते खाती हम खाना लाने खाई लियो। ले जी, खाना वाना खाई ले, बेड पर बढ़िया मस्त चद्दर उद्दर बिछाई दिया ना, चलो लेट के आराम कर ले, हम तहार पाँव दबाई दी। तोहका पता है कि तोहर सूरत हमें बिल्कुल पसंद नाई है। हम तोहरे हाथ के खाना नाई खाइत, जब तोहरे हाथ से बना हुआ है, तोहरे हम बिस्तर पर सोए नाई सकित। फिर बार बार वह बात हमसे काहे कहा थी? हम अपने अम्मा से मिले आए रहन, मिल लेहन अपने अम्मा से। अब हम जाइत है, ई खाना और पानी रखा तू, ठूसो। हाँ जी, हमसे कवन ऐसन गलती होइ गई? तो हमसे दूर दूर रहत हो, खाना नहीं खाते हमरे हाथ के। हम कुछ भी कर ली, बन ठन ली, बढ़िया कपड़ा लत्ता पहन ली, सज संवर ली, देखो हम बारे में गजरा लगा ले, लेकिन तू कुछ भी तारे लिए फर्क नहीं पड़त। 3-4 दिन पर 1 घंटा करती हम घरे आइत है, तो उन्हें पे आपन चमगादड़ जस थुथुन देखाए के हमार दिन खराब कर देती। ई बेटौना हमार सुधरी ना लागत बाटे, सुधरी ना। हम बोलित है, कान खोल के सुन लियो, अब की बार जब हम आई ना, तो आपन ई गंदी शकल हमें ना देखायु, समझ में आई बात? बलमा, हाय बलमा, कदर न जाने, बाली यही उमरिया के। हाँ, बलमा कदर न जाने, बाली उमरिया के। कब तक छुपा के राखी, कब तक बचा के राखी, कोमल यही शरीरिया के। बलमा कदर न जाने, बाली यही उमरिया के। हाँ, बलमा कदर न जाने, बाली यही उमरिया के। जा बड़कऊ, ये मेर का जिज्जी सतावत है, जिज्जी के दुख दिया, तो हमरे रोवाई आई गए, रोवाई आई गए। हे दखिनाही, जे एक मर्द ना लायक निकल जाना, तो एक सिरा जानो, जानो दुनिया का मुसीबत फाटी पड़ा, बेचारी जिज्जी। हे ललका जीजी, हमरे दिमाग में कुछ आइडिया आवा है, आइडिया। ए दखिनाही, कौनो आइडिया लगती, दिमाग दौड़ौती कि जिज्जी के बिगड़ल जिंदगी संवर जात। बड़की जीजी, कुछ हमार कहा सुनबो मनबू कि ना मनबू? अरे दखिनैया, केउ जो हमसे कहत ही, हमसे केउ कहत ही कि तू कुआँ मा, भरे कुआँ मा कूद पड़ा, आ तोहरे झिनकुआ के पप्पा सुधर जइहैं, तो हम सही मइहाँ भरे कुआँ मा कूद परित। अरे नाही हमार जीजी, कुआँ मा कूदक नाही कहित बाटे। अब तो बहुत बढ़िया तरकीब हमरे दिमकिया मा आए बाटे जीजी। हाँ। हम का कहित है ना जीजी, तरकीब ये लगाओ, हमार बात कान खोल के सुनाओ। हाँ, उनसे जाकर बात कर, हाँ, तब कहे, तब कहे, आवाज आ जाए। का बात करत है रे दखिनाई? हाँ, हाँ, हमार जीजी, जौन कहे ना तौन सही है। ई प्लान सफल होइके रही जीजी, बहुत तो झेलियो। आओ, हाँ तो, आओ सुनो। तुम तो जाते, तुम मैं बता दो, तुम बताते, तुम मुझे बता दो, ठीक नहीं? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया आइडिया लगायो। अरे वाह काकी, तहार बिटिया बिजली कहाँ गई? देखो भाई, ओकरे तमाम कुल्ले यार दोस बाटे। उ कहाँ गई, कहाँ नाई गई, ओकर हम्मे खबर नाई ना। अउ ना ओकरे हम पीछे लागी। आ दूसर बात, उ हमारे बिटिया हुए ना, उ हमरे सवत के बिटिया हुए, सवत के। तो कुछ भी करे, हम ओका न देखी अउ न सुनी कि उ कहाँ जात ही, का करत ही, वैसे हमसे कउनो वास्ता नाई, समझियो? अच्छा, ई बात। अच्छा, तो ए काकी, ई तो बताए सकत हो कि वो कब घरे आवत ही, कब बाहरे निकरत ही, कब सिवाने जात ही, कब घरे उनसे के मिले आवत है? देखो भाई, जो कउनो दूसर बात करे के हुए, तो हमरे लगे बैठो, अउ ओकरे बारे मा कउनो पूछताछ करे के हुए, तो हमरे लगे ना बैठो, यह ना रुको, चली जाओ ही लगे, चली जाओ। हम ओकरे बारे मा कुछ बात नाई करे चाहित है, उ नकटी है, नकटी। वैसे तो निकरी है, उ भिनौखवे निकरी है, बाकी हम फोन पर सुनत रहन कि कह रही, "आओ घर ही हमरे मिलबे, आओ घर ही हमरे।" त टेम बताए रही, तब 1 बजे कि 12 बजे, हाँ, टेम हुए वाला बाटे, अब केउ आवत है ही। ए जीजी, तू निकर के यहाँ से जाओ, हमहू ललका जीजी है, थोड़ा के अगोरब, केउ आई तो संभाल लेब, आगे का तू संभारो। ठीक कहे दखिनाही। अब बहिनी, तहरे लोग यहाँ का करे आयु है? आ? तहरे लोग के मर्दे का ई फंसाए बाटे हमार सौतनिया के बिटियावा का? अरे, नाही, नाही काकी, हमरन के मर्दन का नाही, नहीं जे अगवा खड़ी रहिन मोट के, आ? मोट के खड़ी नाही रहिन, गोल के बाटिन, वो नहीं के मर्दे का फंसाए हिन। अरे बहिनी, संभारे रहू तू दुनो जनी अपन अपन मर्द। अब हमहू जाई थी यहाँ से, अब आवत होई, आवत होई पंगत, एक अइहैं, दुइ अइहैं, तीन अइहैं, हमार तो यहाँ रुकत जियरा नाई कहत, हम यहाँ नाई रही थे संझा सकारे, एहरे वहरे भागी रही थी। बिजली, ओ बिजली रानी। हाँ? अरे, ई तोहरे दुनो जनी हियाँ कहाँ आके पहुँच गयू? ए बड़े जने, हमहू दखिनाही कउनो बात सुना जाता, त सुनत सुनत नाई विश्वास भय ना, त कहन कि चली बड़े जने कहिया साक्षात सामने देखाई दी। हाँ, और का, जन बड़े जने के आँखी पर्दा पड़ा बाटे ना, उ पर्दा हटाई दिया जाए। का कहत हू तोहरे लोग, का कहा चाहत हू? आओ बड़े जने, इधर आओ तो बताई। ए बड़े जने, ई जौन लड़किया से तू मिलत हौ ना, ई लड़की नाई, बहरूपिया ही बहरूपिया। तुही अकेले नाई हो, उनके दोस्त मित्र, उनके साथे बहुत जने ठेलुआ है, बहुत जने। देखो, वैसे भी हम तोहरे लोग से नाई बोला चाहित है। अब बोलत हो तो ये हमरे व्यवहार मा बट्टा डलावत हो। हम मान नाई सकित है। तोहरे दुनो जने झूठे चुगली लगावत हो। हमरी बिजली रानी हमरे साथे जीने मरने के कसम खाए हिन, वह ना हम्मे धोखा दे सकत हिन, ना हम उन्हें धोखा दे सकत हन। उनका एक्को रोआ पिराई तो जान ले हमार पूरा शरीर पिरात है, आ हमार एक्को उंगरी पिराई तो जान ले उनका पूरा शरीर पिरात है। इतना प्रेम है हमरे दु जने मा। अबहीं तक नाई बोलन ना, लेकिन आज हम खुला बताए दीत है तोहरे लोग का, इतना प्रेम हमरे दुनो जनी करते जैसे लैला मजनू हमरे बिजली रानी। तहरे लोग के जानकारी खातिर हम बताई दी, एक दिन हम बहरे खाना खाए के आए गए होटल से, आ बिजली रानी हमरे खाना लेके आई, कहीं, "बाबू खाई लियो, खाई लियो।" हम कहेन, "हमरे भूख नाई है, नाई खाब।" लेकिन वो अटकी रह गई, अरे हमार पेट इतना भरा रहा, हम खाएन ना एक कौर। बेचारी बिजली रानी हमार सारा रात भूखी पियासी रहि गए, बाकी अनाज का एक दाना नाई खाइस। अच्छा, बड़े जने बिजली रानी का तुहें बड़ा टेंशन है, हमरे बड़की जिज्जी जे तुहें करती तड़फत ही दिन रात, दिन रात तड़फत ही, आंसू बहावत ही, खाना नाई खाती, पानी नाई पीती, नींद के नाई सोवत ही। रात भर ऐसे टकटकी लगाए, अखिए में रात कट जात है, नींद नाई आवत है तहरे टेंशन के मारा। जतना हम वह मोटकी से दूर जाइत है, ओका भुलाए जावा चाहित है, उतने तोहरे लोग याद दिलावत हो। चले जाओ यहाँ से, चले जाओ। बड़े जने, तू जिज्जी का भुलावा चाहते, जिज्जी तुमका नाई भुलाते। लेकिन कौनो इहा तो नाई गारंटी है कि जेकरे से तू नाता जोड़ा चाहता, वो जिंदगी भर तहार साथ निभाई। जब करे तमाम ठलुआ बाटे। नहीं, हम नाई मानित। हमार बिजली रानी हमें धोखा नाई दे सकतीन, ऐसन होए नाई सकत। वह अकेली, हम अकेला, हमरे दोनों जने बिल्कुल लैला मजनू हीर रांझा की तरह प्रेम करित है, तीसर केउ नाई है हमरन के जिंदगी मा। अच्छा, इतना यकीन है तो ठीक है, देखो। इहा हम वीडियो रिकॉर्डिंग करे हन। देखो बड़े जने, देखो कितने जने से ए तहरे बिजली रानी लप्पा झप्पा करत ही, गुटुर गु करत ही। अरे बाप रे बाप, हमरे साथे इतना बड़हन धोखा। ई तो कहत रहे कि तू ही हमार पहला और आखिरी प्यार हो, हमरे तोहरे बीच में तीसरा कोई नहीं, त ई का हुआ दादा? ओह, बहुत बड़ धोखा। हाँ, त अब आए समझ में बड़े जने? हमरे आँखी पे सही में पट्टी बन्ही रही, आज खुली है। जाइत है ना हरामजादों का, अब्बे हम बताइत है। फोन कइके हमसे बताई कि घरे मिलब तो मिलब, नहीं वही बगिया में आयो मिलो। ठीक है, आइत है बगिया में मिलित है तुमसे, तहार असलियत जान गयन हम। घड़िया देख देख इंतजार करित है, का जाने कहाँ रह गइन, इतना देर होइ गइन, नाई आइन। हमें देर होइ जात है तो हमें बोले लागत है, हैं नहीं तो। लेकिन देखी कि आज हमें खत्ती का लेके आवत है, बहुत माल हम ले चुके हैं, आज का हमरे खत्ती लइहैं। अरे वाह बिजली रानी, अरे, आज हम तुका पहली बार देखेन है, तहार हमार कोनो जान नाई, पहचान नाई, कैसे तू हमार नाम जानत हो? तुहैं का लागत है कि हम तहार नाम नाई जानत रहन? कैसे हम तहार नाम जानित है, तहरे बारे मा जानित है, तू कैसन है, सारा हिटरी जानित है तहरे बारे मा। अच्छा, त का का जानत हो हमरे बारे मा? अरे ये बिजली रानी, जवन जानित है ओका बखाने का फायदा है, और जवन करत हूँ ओका सुने तुम्हें ठीक ना लागी, त तू ऐसन कुछ सुना, हाँ, बताई जवन तू जानत ना हो। बहुत खास बात बतावे हम आए ना, नहीं तो इतने घने जंगल मा हम कहाँ करे आइत? ऐसन के इतने घने जंगल मा वही दू लोग आवत है, तुम्हें सब कुछ पता है, तब ऐसन जगह चुनी है मिले के लिए। देखो, तू हमार ना नानी हुआ, ना माई हुआ, ना हमार सास हुआ, ना ननद हुआ, तो हम काव करी थे, काव नहीं करी थे, हमरे जिंदगी में दखल दिए वाली तू के हुआ? चले जाओ यहाँ से, चले जाओ। अरे रे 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 रे, लियो कह लो बात, भलाई का तो जमाने नहीं रह गए। देखा तू बहिनी, देखा तू, इतना इम्पोर्टेंट बात करे हम आए ना, इम्पोर्टेंट बात, इतना खास बात, लेकिन ये सुने के लिए तैयार नहीं। इनके तो हम जिंदगी बचावा चाहत रहन, लेकिन नहीं सुने के तैयार ही, तो कौनो बात नहीं, हम जाइत है अपने रास्ता। अरे नहीं, नहीं, सुनो, सुनो, कौन ऐसा इम्पोर्टेंट बात करे आयु है तू? कौन खास बात करे आयु है? कौने बात से हमार जिंदगी बची और कौने चीज से हमरे जीवन का खतरा है, का बताओ हमें? सुना चाहत ही तो सुना, जेका तू यहाँ बलाए हो जंगलवा में ना, वो हमार मनसेधु है, मनसेधु। आय? आय, आय काओ? हाँ, सही हमार मरद है, लेकिन हम उनसे दूर दूर रहित है। काहे से जानत हो? एक ठो बहुत, बहुत गड़बड़ बात है, वही नाते हम उनके करीब नहीं जाइत, उन्हें छुईत नहीं, ऐसे उन्हें दूर से खाना पानी दे दीत है, अपने बिस्तर पर उन्हें बैठे नहीं दीत, उन्हें घर में नहीं हले दीत, दूरी दूरी रहत है, जानो, उनके बिस्तरा, उनके खटिया, उनके लोटा, और खाए पिए वाले थरिया, सब कुछ अलग है, उन्हें छुआ नहीं जात। हाँ? अरे बाप रे बाप, ई का बात भय? बात भय नहीं, जौन बात है तौन सही बताइत है। सुना चाहते हो तो सुना। उनके ना एक ठो बहुत खतरनाक बीमारी लाग है। अब बीमारी के बारे में सुनबो, हम बताइत है। जानत ही ना, उनके बीमारी लाग बाटे बहुत तगड़ा। बीमारी लाग तो तोरे हो जाई, और तू दूर, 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 जाने हो? अरे बाप रे बाप, लेकिन ये बीमारी के बारे में हमें कहियो ना बताई। हमरे साथे इतना बड़ा धोखा, इतना बड़ा धोखा, अरे बाप रे बाप। जवन हमें कहा के रहा सच्चाई तोहरे सामने लायन, अब हम जाइत है, जौन मर्जी तौन करो। हम्मे जे धोखा दिए, तेका हम बख्शित नाई है। आवे दियो, आवे दियो, बनाइत है उनका हम कायदे का।